अरे बाप रे बाप, ई त बहुत तेज बरसत बा आज त। अरे राम हो, का बताई, त आंधी बहुत तेज आवती बा। ऐसे जो बरस जइहें 2-4 घंटा भगवान, तब तो बइहा आई जाए गउँवा मा। हाँ जीजा, अरे देखत ना यहाँ बदरा केतना नीक के चढ़ा बा। अभी बरसे हमें लागत बा बहुत देर तक। चला, कौनो बात ना, बरसाई दिया दयू राजा का। अब हम मनई का कही सकत है। अच्छा सढ़ुआइन, अब देखा पानी बरसत बा, बदरी भई बा, अब घरे में रहे रहे बैठे बैठे काम न चले जानियो। आज बनावा कुछ पकौड़ी सकौड़ी, लावा खावा जाए मजे से। हाँ हो भैया, बारिश के मजा लिए चाही कहो। कहाँ गई चुलबुला क माई हो सढ़ुआइन? बुलावा तो, कहि दिया बनावे पकौड़ी गरमा गरम छाने फटाफट। अरे जीजा, दीदी तो पता ना कहाँ, जब अंधिया आवे के शुरू भई तब एक ठी झौली औली लेके गईन बहरवा, तब से देखाइन नाहीं परी। झौली लेके गए? आ झौली लेके का करे गए बा मोटकी कहाँ? ई पगलाइ गए बा का? अरे चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा, दौड़ आवा जल्दी। अरे वाह, देखा जीजा आइ गईन दीदिया, कहाँ से आम बीन के लेके आए हैं झौलिया भर के? का रे मोटकी, यही पनिया भीज भीज आम बीनत है रे तैं? अरे चुलबुला के बप्पा, काहे गुस्सा बा? देखत ना है, एक झौली आम बटोर के लेके आवत है बीन के। यह दूसरे के पेड़े मा के बीन के लाए है। हम कहेन कि बढ़िया आंधी आए बा, चलते ही वहीं घोरहू के बगिया मा से पहिले दूसरे के पेड़े मा से खूब आम बीन लाओ, और ओकरे बाद जौन अपने पेड़ में गिरा बा, ओकर बाद में बीना जाए। अच्छा, ये ठीक पकड़िए ले आओ तो चुलबुला के बप्पा, आवा, हम अपने पेड़वा मा के आम बीन लिए जाए, हम अपने में गिरा बा बढ़िया पाक पाक कुल आम। अरे मोटका, हम कहाँ आई वही पानी में भीजत है। सर्दी जुकाम पकड़ ले हमरे तो और वही दवाई में खर्चा पानी बढ़े। जा तोरे मनई के, इनके सर्दी जुकाम पकड़ ले, का जानी का। अरे हम कब्बे से भीज भीज बीनत है कुल आम, हमें तो कुछ नहीं भवा। का खाई जाए, जल्दी से कल्ले मार टोकरी लेके आवा, एक ठी, आई तसला आया तो ले आवा। आवा, बीनो आवा, आम जाने। नहीं तुमका काम खाए के ना दिए भी है, जाने रहा। हाँ? अरे चुलबुला के माई, ते भीजी है निखारी है तो बीन ले कुली अमवा, अकेले का हम आई हुआ। अब हम आउब तो हमरो कपड़ा उपड़ा ही भीजी जाए। शायद देखती नहीं कि जल्दी से कपड़ा झुरात ना है ना। अच्छा, बहुत बढ़िया अकिल बतावत है हमें। हम अकेले ही पानी में भीज भीज कुल आम बीनी, इतना मेहनत कइके, आ खाए टाइम पे पहुंच जाबा मोबाइल। खड़ा रहा वहीं, ताका टुकुर टुकुर बंदरवा खान। अक्का आम हम तुहें दे दियब खाए ते जाने रहा। लावा हम अकेले बीन लेब, तोहार जरूरत नहीं ना हमें। अरे दुलहिन, काहे अकेला तू परेशान होती है? हमरे सब हई ना, लावा बिनवाई ले जेबे तोहार कुल आम। हाँ, हाँ, छेदी काका, ए, सुखे भैया, आवा, आवा, यहाँ आवा, जल्दी, जल्दी बिनवाई लिया हमार। बहुत, बहुत शुक्रिया रहे तोहार। अरे भौजी, पड़ोसी मनई पड़ोसी काम ना आई है तो और के आए भला बतावा। चिंता ना करा तू, अब्बे देखा दनादन हाथों हाथ तो कुल आम तोहार बिनवाई दिया जाए। हाँ दुलहिन, बस बिनवाइया हमरे सब का के टोकरिया मा दे दिहु जानियो। अरे मोटकी, वनन सारेन के चक्कर में आई सुना, अक्का आम देब ना सारेन का, भगा यहाँ सारे। तू तो चुप ही रहा, ज्यादा कानून न बताया। अरे दुलहिन, ये बनवारी झूठे भूखा करत है, पता ना इनके दिमाग चढ़ि गया बा, का बीमारी होइ गई बा, इनका इलाज कहूँ करवा लाई जाए मेंटल हॉस्पिटल में जानियो। हाँ, छेदी काका, तो हमहूँ के लागत बा कि इनका कौनो मेंटल हॉस्पिटल में देखवावे के पड़े। ऐसे दुलहिन, अबकी बहुत बढ़िया बढ़िया आम तोहरे में फरा बा हो, पाकी गा बा। फरा तो है ये बा छेदी काका, अरे दशहरी, हम दशहरी, देखत ना है कितना बड़ा बड़ा बा। हाँ, सोचे रहन कि बढ़िया पेड़े मा के पाक पाक आम रोजे दू दू चार चार ठी पाक पाक गिरे, आ खावा जाए यही मजे से। लेकिन का बताई, आज आंधी आई गई, हम देखत है कितना आम गिर गवा, कुल झरी गा। अरे तो कौनो बात ना, अरे आंधी पानी आई गई, ई बहाने हमरे सबके कुछ भला होई जे, हमरे सब खाई लिए जे तोहरे पेड़े का आम। अरे ठीक बा छेदी काका, खाई लिए जे तोहरे सब लाई लिया जाए ना, लेकिन पहले हमारा तो बिनवाई दिया हमार। हाँ ठीक बा हो दुलहिन, ठीक बा। सुखा चल जुट बे, बीन आम कुल जल्दी जल्दी फटाफट दुलहिनिया के। ए राम, ई मोटकी कुल लुटाई दे अमा, अमा देखत हा। हाँ छेदी काका, बिनवावा जल्दी जल्दी। सुखे भैया, तू अरे पिछवा देख लिया तो, अरे पिछवा गिरा बा कुल अमवा। हाँ, अरे से कुल बीन लावा तू, हमरे सब यार बीनत हई। हाँ, अच्छा ठीक बा भौजी, ठीक बा, हम यार पिछवा से बीन के लेके आवत हई। अरे देखे रही से ना, सारे चोर हुए एक नंबर के, ना थैली वैली कुल अमवा भर लई हैं, सारे चोराई लेके चला जाई हैं। अरे सुखे बेटवा, कहाँ गया हो? वहरिया बीनता है का? हाँ छेदी काका, आवा, आवा, ये वरिया ज्यादा गिरा बा हो। अच्छा, रहि जा, रहि जा, आई गेन, आई गेन। अरे वाह, ई तो बड़ा बड़ा आम गिरा बा। अरे राम हो, कुल पाके पाक जवन रहा, गिरा बा मजन। हाँ, लिया हो छेदी काका, एक टोकरी आम भारी गा। लिया, दे दिया, बड़की भौजी के रखे मारी। अरे चुप सारे, बड़की भौजी न ताड़की भौजी। अरे लइ चल बाहरी कल्ले मुहरी, लइके सारे कल्ले में निकर चल सारे। ए सारे, यहाँ का दई के सारे कुछ मिले के बा अपने सबका? अब चार चार आम दई के बदगाए दे अपने सबका ई मोटकी। चल सारे, जतना बीने है अपने सब लइके निकर चल ऐसे कल्ले में वही वरिया। अच्छा ठीक बा काका, सही बताया हो, चला चला जल्दी। अरे हम तो कहते काका, हुआँ जौन बगलिए तोहरे एक ठी टोकरिया रखे बा आमा, वह को उठाई ले कल्ले में। अरे दशहरी आज खबा खबई। उठावा जल्दी काका, जल्दी निकरा, बनवरिया सार टकटकी लगाई देखते बा। हाँ, चल, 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 निकर चल, सुखवा, चल, कल्ले। अरे, हो।